ये तू जिज्जी, तू छत के बलसरे प ठाढ़ हिया, तुहा कहाँ कहाँ हेरी डारेन। कि 12 खिड़की 10 मोहारा, पिया आवारा होइ गए, हे पिया आवारा होइ गए, हे पिया आवारा होइ गए, पीटे दूसरे का केवाड़ा, पिया आवारा होइ गए। हे 12 खिड़की 10 मोहारा, पिया आवारा होइ गए। आज हम बहुत खुश है हमारे भैया लोग, बहिनी लोग। हमरे भतीजे का देखुआरी है, लड़की देखा जाए खो। लेकिन का करी भैया लोग, बहिनी लोग, हमरे भतीजे में बड़ा ऐब है। पूरा वीडियो देखबो तब जानबो। लेकिन चला, कौनो बात नाई है, मनमौजी है, मौज तो लावत है। का रे दखिनहिया, तैं तो बड़ी खुश देखात है रे। अरे हमारे जिज्जी, तनिक निचवा उतराओ। ललका जिज्जी के बतायन, अपने जेठानी के बतायन, तुहा तो कब से हेरत रहन। तो तोका नाई मालूम है कि कुल काम धाम निपटाई के तब यहू घर पर आई थे बहारे टारे। अरे मने अब दुई मंजिला पुरान घर हुआ, तो एका छोड़ दिया, बेकदर कइ दिया। यह देखो, बात बात में जिज्जी जरूर सुनाई देली। अब बताओ मने, दुई रोज से नाई हम बहारन, अपना बहारत ही हर लगातार सुनाई दी। लेकिन तो चला, कौनो बात नाई है। मने आज हमरे भतीजा का देखुआरी है, लड़की देखा जाए तो आज हम खुश रहब। हाँ, मने कामे काज से कौन डर। देखिए बिटिया, ओकरे बाद से बिहान से हम ही बहारा करब। नाई बहारे टारे देब दादा जिज्जी का। कौन बात हो रिया, कहत है ललका जिज्जी के बतायन, अपने जेठानी का? आ जिज्जी, पहले उतर के अइबू तब तो बतइबा। हले ले कूदियान बताओ। अरे या मोरी मैया, देखो भैया लोग, बहिनी लोग, दादा तनिया ऊपर से या कूदी परी। देखो दादा, इनका ढांठी ना सीख्यो। हाँ, नाई तो सोच ले जैसे कार्टून वीडियो में होत है वैसे लाओ हमहू करी, कहो जिज्जी। अरे तो कार्टून वीडियो कॉमेडी कत्ती होत है, नाई कि कार्टून वीडियो में जौन होत है वैसे तुहू करे लागो, सभे करे लागे। जिज्जी हो, चलो हाली सेती तैयार सैयार होइ जाओ। हमरे नैहरे सेती फोन आए रहा, अरे हमार भतीजवा आवत बा। चले खा लड़की देखा हमारे जिज्जी। बहुत खुशी हुआ था हमारे जिज्जी। तोहरे बड़ा पारुख है, तू मेहरारून का एक नजर मा परख ले लू हमारे जिज्जी कि कैसन है कैसन नाई। यही मारा दादा हमरे भतीजवा कहा था कि अपने जिज्जी के जरूर ले चले बुआ। कहाँ होत है रे, कौने गाँव? चला का तो हम चलबे करब। अरे हमारे जिज्जी ना पूछो कहाँ होत है, कौने गाँव, ना कोनो भाजी पार दिहा हमारे जिज्जी, हमारा भतीजवा वैसे रह जाई। वो काहे भाजी पार डरात है? आ जिज्जी हमारे भतीजवा हकलहा पदलहा है। अरे घरी हकला हकला बोलाला जिज्जी। पढ़े लिखे नाई है रे? आ नाही जिज्जी, कछु नाही, यही नाते तो डरात है। अरे अच्छा तो चल, कौनो बात नाई है, दुनिया बहुत बड़ा है, क्यों ना क्यों तो मिलबे करी। आ जाओ जिज्जी, क्यों ना क्यों मिली कि मिलत ही। लेकिन तो हमारे जिज्जी हम बड़े हौसले में हई। ये दादा, मारे खुशी का मात नहीं हमरे दखिनहिया। हे जिज्जी, जवन गनवा गायन है, एक ठो और गाय दी। अरे दादा, जब तैं इतना खुश है, तो गाय दे, गाय दे, अच्छा पूरा कर दे। अरे हमारे जिज्जी, जब हम खुश होई थे, तो गाय ही गाय काम धाम करी था। तो का भा, हमा कौन बुराई है, गाय गाय काम करे ही चाहे, सास ससुर सोचे, देखो पतोहिया खुशी मना के करत ही। हाँ हमारे जिज्जी, जिज्जी ऐसे तू हो ऊपर ताको। आ दादा, ई भतीजे के बियाहे के खुशी में काव काव करा डारी। ला दादा, हमहू ऊपरा ताक दी, कहत ही ऊपरा ताको। अरे नाही चाही महला दु महला, नाही चाही अटारी। हे करबै मड़ई में गुजारा, पिया आवारा होइ गए। का रे दखिनहिया, ई त काव गाय गाय सुनावत है रे? मने त काव हमरे देवरू गन्हवाए है। आ जिज्जी सोचित है ऐसे अगर पिया आवारा निकरि जइहें तो ऐसे ऐसे गुजारा कइ लेबे, लेकिन तो उनके गत नाई होब। आ जाओ रहियो, का सक मरी जाते हो तना सुतार पाहियो। हाँ, हमारे जिज्जी, हम जानित है सुतार है, बकिल तो अपने मना मा सोचित है कि अगर ऐसे वैसे निकरि जइहें तब वो हम इज्जत से गुजारा कइ लेबे हमारे जिज्जी। अरे नाही चाही पूड़ी कचौड़ी, नाही चाही मिठाई, हो करबै रोटी में गुजारा, पिया आवारा होइ गए। सुनत हो भैया लोग, बहिनी लोग, अगर दखिनहिया का करी हम? या 12 खिड़की 10 मोहारा, पिया आवारा होइ गए। हे पीटे दूसरे के केवाड़ा, पिया आवारा होइ गए। आखिर जब हुए तो गावे तो नीको लागे, एका के समझावे? अहाँ जिज्जी, सोची तो होइ जइहें तब्बो काट लेबै से। ये मोरी मैया, तो पहिले से सतर्क होत है। हाँ, हमारे जिज्जी। अरे अब तोका देर नाई होत है, पिया के आगे अपने भतीजे के बियाह भुलाए गए का? अरे, हे हाँ हो जीजी, हे देखो, बतिया बात में गाँव बजाम भुलाइ गएन। चलो दादा झट से, हमरे जेठानी वाला लड़का जीजी के तैयार करो जीजी। अरे तो बनहरन से पहिले बताए हो तो कुल तैयार ही, चलो। रुकी जा तनिक एक मिनट, हमारे जीजी फोनवा लगा ली भतीजवा लगा, कहाँ पहुँचा कहाँ नहीं। हेलो, हाँ लियो, अब लियो फोन आसी गई। हाँ लाला भतीजवा, कहाँ पहुँचे बाबू? हाँ तो बउराए ना, एक पाव आधा किलो कुछ लइ लिहे, अगर एक पाव लइके आए तो ज्यादा ठीक है। वो काहे रोकत ही रे दखिनहिया, लावे नहीं देते जतना मन का है। नाही जीजी, अपने नैहर के दुख समझीला ससुरे से ज्यादा। हाँ, काव कहत है? पैसा फुटकर करावे लागे? लड़िकन बालन का देवे करती। अब बउरायो ना, चवन्नी ना केहू खातिर धर्यो। आयो और चला जायो। उड़ाओ ना। काव कहत है? तब हम काहे कुल लइके आइत है? अरे बउराऊ, हम यहाँ के पैसा के पैसा नाई समझित। यहाँ पेड़े में फरत हरिया, पटर पटर झउआ भरि के हमरे बूढ़ा तूरी लावेली पेड़वा में से। हाँ, हाँ, हमरे यहाँ झखरस बाहर जात है यहाँ। यहाँ फ्री फंड का मिलत है। का रे दखिनहिया, तब बउरानी है, ये हरियन से तो एतना लादी फानी का लइ जाले तो हरियो के मनइयन का लावे दे। नाही हमारे जीजी तो चुपाई मारो, हमें हर से इज्जत बनाए के जाइत है। दरिद्दरिनियो तो हरो मनइन का इज्जत बना के आवे दियो। चुप रहो जीजी, कुछ कहत हमार भतीजवा। हाँ लाला, हाँ, काव कहत है? पहुँचे वाला है? अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, रखत है। हाँ, सुतारे आए, देखे चोटाए उटाए ना। हे जीजी, चल के चाह पानी धई दो तो, एकदम भतीजवा आगे आइ गा है। पहुँचे ही वाला है हमारे जीजी, कबो नहीं खरीद उरीद है। कहत हम फोनवा से बतुआते बतुआते अधे राही पहुँच गए। अरे तो दादा पहुँचे दियो दुआरवा पर, एक आध घंटा बैठे दियो, तब अगवा चहिया पनिया जाए कि जुरत है। नहीं हो जीजी, जुरते दियो, जुरते है। जनते ही नैहर मनई आवे तो कितने हंस उल्लास कुल दिया तो बनत है। हाँ, यो जब नंदोई आवेला तब पूछे लियो कि चाह दी पानी दी, ई कुल पूछे वाली चीज हुआ, तब सबके साथे वैसा करो। जतने हौसला से अपने भाई भतीजा करे लियो दौरी दौरी, उतने हौसला से ई हरियन के मनयन के सोचा करो। अरे हमारे जीजी, ना धरो हम धैर्य चाहिए और का। अतः तो हमरे बाती माखे लागल, रिस लागत है। नहीं हमारे जीजी, नीका बजा समझावत हो, कौन बेजा। अरे वह मने कही था कि अगर नंदोई वंदोई आए जात हैं, देखत ही तो काई लू कि चाहिए धई जाई। नाही नाही कहबा हमारे जीजी, धई दियल कर बनहु लोग के आए और का। हाँ तो हमारे कहे के मतलब है बरोबर जानो। देखियो, नीक बात कहो तो भगिस दखिनहिया। आ जाए दादा, एकर भतीजा देख ली, नहीं बाद में और हनो दी। लाओ कुछ लिहे चली जात है बुआ के यहाँ। काव भाव है हो तहार संतरा अंगूर? जवन भाव भैया कुलवर है, उहै भाव है, पूछे के जरूरत नाई है। अब हम काव बताई, काव ली, काव ना ली। बुआ लगे तीन दाईं फोन लगायन, अब फोन उठावत नाई ही। लागत है देवरानी जेठानी मा व्यस्त झल्लत ही कहूँ खड़ी होई के। का भय बाऊ, काव सोचत समझत हो तौली? अरे मर्दवा सामी, अपने दखिनहा बुआ लगे फोन लगायन, कयू चक्कर, गड़िया बैठे बैठे वो फोनवे न उठावत ही। अगर उठाई लेती तो कुछ पूछ पाछ लीत। काव पूछते बाऊ? अरे कुछ राय सलाह, बिना राय सलाह का हम नाई आगे बढ़ित। अजा मर्दवा सामी, फल फ्रूट खरीदे मा राय सलाह? अरे बाऊ, बुआ हमरे डांटैली, कहली एतना ना लइका आवा करो, उछिन्न ना हुआ। तब तो तोहरे बुआ लोग बड़ी समझदार ही, अच्छा सीख देत ही तुहैं। हाँ, हमरे बुआ लोग एतना अच्छा सीख देली कि घर लंका ना होए पावे, नाई तो आग लाग जाई बरी बाहर बाहर। ऐसे बुआ लोग सबका मिल जाए कि सबका घर अच्छा से चले। उ तो भीतरी के मर्द है, जरूर जाना है। आप बतावा जाए, आपका हम तौल दी, ओकरे बाद हम ठेला ढुराई के ले जाए होहर, ओहर बड़ी भीड़ होती, हमार बिकाए कुछ। सुनो, सुनो, हमार बुआ बड़ी अमली ही, कहूँ कि तो फोने पे लाग के झल्लती होइहैं, घंटा घंटा भर रोज पवारा गावती होइहैं, और कि तो वापस मारा में झल्ला करती होइहैं खटिया बैठी बैठी। अब जब छुट्टी पइहैं, दिमाग लगइहैं कि केकर फोन बेलौजी में खुरखुरात रहा, तो उठा के अब अपने लगइहैं। और जब लगाई दीहैं, तो हम पूछ ले, "बुआ, काव लइका आई, राही में हई?" अजाओ बाबू, तू तो बड़ा बझौलहा गहकी मिल गयो। हटो, हमा आगे बढ़ाई दियो, हम आपन रोजी रोटी देखी। खाली तू ही खरीद लेबो, वसे हमार घर परिवार नाई चलियो पेट भरी। घंटा भर हम तोहरे नाते खड़ा रही। अरे रुको मर्दे, बड़ मनई किहाँ जात हई, कम से कम 4 किलो संतरा और 4 किलो अंगूर खरीदब। तो बाबू, जब तू गरीब हो, तो अपन गरीबी देखो, अमीर के दांच काहे देत हो? अजा मर्दवा सामी, तू समझेव नाई। अरे हमरे बुअवो जहाँ बियाहली बाय, कौनो यतनी अमीर नाई ही। ओकर ससुर रहे दरुअगा, वह एक्सपायर होइ गए। अब सासु का मिलत है पिलसिन, और हमरे बुअवा करेजवा नोचि नोचि वीआईपी बने के कोशिश मा खूब बढ़ चढ़ि के आवेली हमरे लोग के लगे। तब मर्दे, इलसिन पिलसिन मा कतना दम होत है, दरोगाइन कहियो मरि जइहें, बस खेला खतम। अजा मर्दे, तोहरे मुँह मा कियाँ पर जा, बज, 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 बज। ए, काहे सरापत हो? तुहूँ सरापेउ तो बदला पूरा करन है। जाओ बाबू हटो, तू राह छोड़ो तो, तू लेबो ओबो नाई। अरे मर्दवा सामी, कहित है तुहसे कि जैसे हमार बुआ वहरियन से इज्जतिया बनाए का आवत ही लाद फान के लइके, ऐसे हमहूँ अपने बुआ का इज्जत बनाइब, हरो से वैसा लइ जाब जैसे उ लइके कौनो चीज आवत ही। जैसन हमार बुआ सिखइहैं तैसन हम करब। कोहो, तहार बुआ कहिने पूरा ठेलवे उठाए लाओ तो ठेलवे उठाए लइ जाबो? कौने गाँव जाए क आपका भइया? कटरा। हे, अच्छा, कटरा के दरोगा जी किहाँ आप जात हो? तो वह तो बेचारू, का बोले, कमात धमात रहे तो वनहो का आगे लड़िके बच्चे रहे, बियाह गौन करिन, पढ़ाइन लिखाइन, घर दुआर बनवाइन, यतना यक्के नौकरी में आदमी कर पावत हो भइया? तब तो तू तो कहत हो बड़ा अमीर हैं तोहरे बुआ घरा वाले। वह तो हमरे जबरवे ठहरे। संची के चलि के बचाई के एतना कह पाइन हवे। वह बेचारू एतना नीक रहे कि आपन शान शौकत नाई देखे, नाई तो सरकारी नौकरिया रहे, कार खरीद लेते, वही से जाते, आपन ड्यूटी करते, लेकिन वह अपनो सुख नाई देखे। घर मा न एसी लगवाइन, न कूलर तक नाई लिहिन, काटि के वैसे खतम होइ गए बेचारू कि आगे लड़के बच्चे सुख भोगें। तो तू तो कहत हो हमरे बुआ बहुत बढ़िया से आवेली, हाई फाई बने के कोशिश करेली, तो तोहरे बुआ के तो एतना सोचे के चाही कि एक नौकरी के बल पर केतना अमीर आदमी होए पावत है बाबू। अमीर अमीर एक नौकरी के बल पर नाई के होए पावत है, अपना ही लड़िकन बालन भरे के ते होत है। आ मरदे, तू बहुत ज्ञान बाँटत हौ। रहे दे, तू आपन ठेला ढुरावत जाओ, हम दूसरे से लइ लियब। काहे बाबू, मने तोहरे बुआ के अकिल नाई चाही? तू जानत हो हमरे बुआ के नाई अकिल है, अब्बा हमार बुआ सिखाई हमें कि थोरे लइका आयो। उ तनिको नाई चाहत कि नैहर के मनई लुटावें, आइ का हमरे ससुरिया मा। तो तोहरे बुआ का अपने ससुरो के बारे मा सोचे के चाही। तहार मजबूरिया समझत ही, ससुर के मजबूरी ना समझें? बाऊ, भैंस के आगे बेन बजाओ, भैंस ठाठ पगुरावे, तू आपन ठेला लइके जाओ। हमरे बुआ के समझावे के कोशिश ना करो। का हो, नाई खरीदन तो का धकियावत हो? जौने सोचो। आ मरदे, अब केतना धकियाए देबो, मने पिछवा आपन मोटरसाइकिलिया लइके बहराए जाई का? तुहाँ और राह नाई देखात है? मोटरसाइकिल आपन हटाओ, नाई हमार गाड़ी लड़ि जाई। आहे ब्रेक मार देउ, रुका रहा है। मने तू अन्हरान हौ, ठेलम कहूँ गेयर ब्रेक होत है? तनिक भर अगर हाथे छोड़ दी तो ढुरत तोहरे कपारे पहुँच जाई। अरे बाबू, 10 मिनट और रुक जाओ, खरीद लेवे दो हम्मे, तहार फला नीक देखात है, ताजा ताजा। अब्बे हमरे बुआ जुरते फोन उठाई अगर खाली होई। हाँ तो तू टराई मारो, लगावत रहो, अगर तोहरे फुआ उठाए लें तो जुरते पूछो केतना लाई केतना नाई, और तौली हम भागी यहाँ से। और तू कहो है कि हम ढेर का लइका जाब अपने बुआ के यहाँ, तो तुहें ढेर का खरीदे के परी। तू रुको मर्दवा, जवन बुआ कहिए तौन करब कि तू जौन कहबो तौन करब? हम बुआ के इशारा पे चलित है। हमरे बुआ उआ नात बात सब बड़े अच्छे हैं। तू बस 10 मिनट खड़ा रहो, जैसे हमार बुआ छुट्टी पे हैं तुरंत हमार फोन उठइहैं, हमार टराई करे दियो। और ज्यादा हमारे दिमाग का दही बनाने का कोशिश मत करो ना, 1 मिनट ना लागी पगड़ी उतरत। एक ओर का तुम्हारा मोछ छील दूंगा, दूसरे ओर का मोछ रखूंगा, तुम कहीं शकल दिखाने के लायक नहीं रहोगे। ई सार दरोगा के रिश्तेदार हो, भौकलो मारत है। लाओ बाऊ ठाढ़ रही। हाँ, तहाँ बिहान का ठेलवो लगावे लायक ना रह जाई यहाँ। या बच्चा कलबुट्टी, सबके गोड़ धइ लियो। गोड़ धरब तो बरवा खुल जाई। का रे दखिनहिया, ई तो इहो हकलई रे, बिटियावा हकलाती बा। कहत ही गोड़ धरब तो बरवा खुल जाई। देखते ना दुइ चोटी बार बान्हे बा। अरे हमारे जीजी, यही नाते तो हमरे हकलावा भतीजवा क बियाहवा ऐसे होत बा। अरे तो नास बतोरे कि हम फूटा पड़ा है। तहार भतीजवा मेहरारून बिटियन के आगे खाली हकलात है, मर्दन के सामने तो नाई हकलात। लेकिन ई तो दिना भर हकलाई, रतिया भर हकलाई रे। हे हाँ जीजी। माई रे, लड़िकवा काहे मुँहा बनाए बा रे? अब बच्चा, अब हम काउ बताई, काहे लड़िकवा मुँहा बनाए बा? अब तो लड़िकवा वाले जाने। ए बाबू, हकलहवा, काहे मुँहा बनाए है रे लाला? काउ बुआ? लड़की के सामने इज्जत त उतारत हयू। काहे हकलहवा कहत हयू? अब बाबू तो छोटैया से हकलात रहे, तो जौन घर मा सभा धराइन ना, उहे कहत चलियन, तो का गाँव घड़ी सभा जनता है, हकलहवा कहत है, तो उहे कहन, उहे तो मुँह से निकरी बउरहवा। हाँ, तो निकारो। रहे देहो दखिनहा, हकलहवा, हकलहवा ना कहो, जौन सुतारे नाव हो वका लियो। तो जीजी सुतारे वकर राजकुंवर नाव है। बड़ा दुलारा है हमार भतीजवा। हाँ, तो वह नाव लियो यहाँ। तो रे सब जनी हमार असल का नाव लियो। अब मने एकदम ही दखिनहा भौजी मुँह से हकलहवा निकल गए तो का जानत हो हरदम निकली? सब सुन लिहिस। राजकुंवरा नाव है तोर। चलो हर मुँह कर। राज कोरला नाई, राजकुंवर, रियाव ना। अरे अच्छा बाबू, के तोहरे रियावत बा? ओहर मुँह करो, पहिले अपन मेहरारू ताड़ो। देखो सुन्नर ही। हाँ, वहर के मनइन का निहारो, यहर के मनइन का नाई। देख लिहा जाए बिटियावा, यह हुआ कौनो कमी नाई है, गुण ढंग मा बड़ी आगर ही। हाँ, यो जौन बोले सेवा बर्दाश्त इतना बढ़िया करत ही कि दिन भर घाम में अपने बप्पा का करुक तेल लइके हाथ गोड़ सारत ही। हाँ, उ तो मालूम है। हमरे भौजाई कहत रही कि जब फोन फान करो तब बिटियावा सेवे करत मिलत ही। हाँ, हाँ, आपके भौजाई का फोन फान आवत हमरे लगे, जब जब आवत है तब तब हमार बिटियावा सेवे करत रहत ही, तो वह फोनो में बताइ दिया करी था। ए जीजी, हम तो कही था बियाहवा करे लायक है, काहे से कि काम धाम करे मा बड़ा फरवटई है, सेवो बर्दाश्त कर लेती बिटिया सबके। सर्व गुण संपन्न ही हमारे जीजी, पूरा गऊ ही गऊ। दादा जब पसंद ही तो हाँ करो सभै और का हो। सुतारे बिटिया देख के सभै करत है। हमारे जीजी है फिटवाई दियो। अब भाई देखो, लड़िका के बुआ हमसे कहत ही फिटवाई दियो, और हम बिहवा फिटवावे से पहिले कच्ची गोली नाई खेलित। हम आपो लोग बैठा हो और हमरे लोग बैठी है, जौन बात कहब जायज कहब, बिटिया के सामने कहब। काहे से भैया पीठ पीछे जब बियाह गौन कइ लियो तो बाद मा अदराए लागत ही पतोहिए। शुरू मा तो बड़ी नीक रहिहैं, सोझा रहिहैं, कमेड़ा रहिहैं। धीरे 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 अपन जलवा देखाइब शुरू कइ देत ही। तो जौन कुछ बात हो दादा, आँखी के सामने ही सबके सामने होइ जाए। अरे दादा, बिटियावा एकदम नगद ही नगद, ऐसन नाई ही जैसन सोचत हयू। पूछ पछोरे लियो, कहि सुन लियो, जौन कहा का मुँह पर और काव। देखो भाई, लड़िका मा ई अच्छाई है कि मर्दन के सामने हकलाक नाई बोलत, लेकिन मेहरारू के सामने हकलाक बोलत है। और तोहरे बिटियावा तो चौबीसों घंटा हकलाक बोलत ही, तो देबू लेबू काव? अरे हाँ भाई, सुतारे लड़िका पावे जात हू तो देहू लेहू, खैना से तिया मोतिया भेज देव। अब देखा जाए, लेवे देवे म काव हम सोची, लड़िकवा तो हमरे बिटियो के देख के मुँहा बनाए लिहा बा, जान परत है लड़िकवा के टट्टी लाग है। हगा सही रे। तनी तमीज से बोलो। हम का करी दलिद्दरऊ, वैसे तुम मुँह बनाए हो। हे बुढ़ऊ, हमरे टट्टी नाई लागा बाय। तोहरे बिटियावा का देख के दिमागवा खराब बाय। देखो, दू दू चटी चटी बार बंधे हई। तनी सुन्नर हई। तू है देखि के हमारा दिमागवा खराब होत है। हाँ, तो गरा हई। औ तू तो करिया हयू। ये के का दुनिया में होए जात है, हंसहू लायक नाई है भैया लोग, बहनी लोग, समाज बहुत बड़ा है, कहूँ कहूँ ऐसो रहत है। अरे हाँ, हकलहा तुतुलहा ऊपर वाले सबका बनाए रहत है, हंसे के तो नाई चाही, लेकिन दादा अगर दोनों परानी जोड़ी लाग गए, अब धीरे बोली तो भैया बहनी लोग सुन ना लिया, तो गजब है मौज आई। दोनों खैंच खैंच बोली है मेहनत कई का। लेन देन हचक के दियबो तब बिटिया लाई जाब। भाई देखा जा, हमरे लोग के वतना औकतिया नाई है जतना सोचत हो दई लाई जाब। बिटिया काम धाम करी, आप लोग के घर के मनन का संभारी और का चाही। अच्छा, आपके नाई कुछ है, आप नाई कुछ दियबू और लड़कन के ओरिया धना बाढ़ा है का? देखल जा, जैसन जे दहेज देत है, तैसन तेकरे यहाँ ब्याह जात है मनई। हाई फाई देबू तो हाई फाई तरीके से ब्याह आइबे, और अगर नाई दे पैबू तो भाई वैसे ब्याह आइबे का करब? हाँ, हमरे भतीजे कहिया ब्याह रहा, और दान दहेज देवे में हर क मनई कोर कसर नाई राखे, और जौन कैसवा तिलकिया पहिया चढ़ा रहा, रुपयवा रुपयवा वही कैस कही जात है, तो जौन कैसवा चढ़ा रहा तिलकिया पहिया, उलू टिका हमरे माई दादा वही पैसा से ब्याहे चला गए। जवन दहेजे मा रुपया मिला, वही से दुल्हनी के खूब बढ़िया बढ़िया जेवर गहना, खूब बढ़िया बढ़िया साड़ी कपड़ा, खूब बढ़िया बढ़िया मेकअप का सामान, साज सज्जा, कुल वही लड़का के ओर का पैसा खर्च कइके ब्याह गवा गए रहा। हाँ दादा, और तोहरे लोग तो कुछू नाई देवे कहत हो, तो अपने लग से केतना मनई लगाए पाई? तब और का जीजी, मने हमरे भावा के चार ठौरा बेटवे हैं, तौने महिया जान लो तीन ठौरक बियाह किहिन, दान दहेज पाइन, उहे उल्टा खर्च कइके वनहू लोग बियाह चला गए रहे। लेकिन जौन हमारी भतीजवा बचा बाय, अरे हमारे जीजी, अगर ये कुछू नाई दी है तो कुल अपने ही लग से करक परी बियाहत। और जान लो हमरे भाई के एक नुकरी रहा, और वही महिया अपने बेचारा लड़कन बालन के बियाह गौन करत है, वही पढ़ावत लिखावत है, वही घरो द्वार बन केतना फरत है कि तूर लीहा। अरे वैसे कुछ रोल्ड गोल्ड का टम्पियरिक दई दिहो, बिटियावा पहिन ली तनी मनी, इज्जत रह जाए और का। अच्छा, बड़ी होशियार हुई, हर क मनई इज्जत बनावे कोशिश करा, तोहरे लोग इज्जत बनावे कोशिश ना करो। हमरे सब इज्जतिया बनाई दी तोहरे बिटियावा के, और तोहरे लोग अपने बिटिया के इज्जतिया बनाई दो, तो हमरे लोग के दुअरवा प उतरे, तो हमरो लोग का समाज मा इज्जत रहि जाए। तोहरे लोग का इज्जत इज्जत हो, हमरे लोग का नाई। हाँ, मने देखो, बैठाए बैठाए बौरहा बनावत हमरे लोग का इनके लोग। अरे दादा रे, काउ बोला, काउ ना बोला, कुछ समझ मा ना आवत है। तू ना बोलो, तुहे क्या कहा था? समझदारी से काम लो, चुपाई मारे तमाशा देखो। वो करे ही खा भौजी, उनके लोग समझते ना है तब काउ। चलल जे नाई करा जाई तो कहूँ और करब बिटियावा का। अरे तो आप करबो काहे ना, ई के कहा था नाई करबो? आई बिटिया से पूछ जाँच लिया जाए, गाना बजाना सुन लिया जाए। बिटिया अगर कुलमा लायक ही तो लई जावा जाए, और नाई रहाई दिया जाए, कहूँ गरीबे दुखिया के यहाँ कई दिया बा, एक वक्त का रोटी दाल तो पइबे करी। तो हमरे लोग गरीब है दुखिया होई, कहूँ अंबानी अडानी और मोदी योगी नाई होई कि अमीर हई। बस इतना संपन्न है कि तनिक बढ़िया खा लीत है, तनिक बढ़िया पहन लीत है, बाकी कहूँ कुचरी लइका बाहर के बरम नाई भर जात है रुपयवा कि उड़ाई जाए। सुनाई। अरे, एक बात तो आप लोग से कहे के भुलाई गन। बिटियावा हमरे जब गावत बजावत ही, तो तनिको नाई हकलात। जैसे आप लोग कहत हऊ कि मर्दन के सामने नाई भतीजवा हकलात, मेहरारून के सामने हकलात है, वैसे हमारी बिटियावा ही गावत बजावत के तनिको नाई हकलात, चाहे सुन लिया जाए। हाँ, पूरा हीरा ही हीरा। हाँ, तब चमकता ही। का हो, तोहरे लोग का का राय है? गवा वावा सुन लिया जाए? अरे हमारे जीजी, अगर गावत बजावत का ना हकलात तो जाना सौ सोना है। हाँ दादा, तब्बो जानो एक घाटे है। अब देखो जीजी, अब हमरे भतीजो मा है, और अब बिटियाओ मा है, तो बियाहवा है पटिरवाई दियो जीजी। कहू तहार गोड़वा धइली। अब तेरे बउरहिया के उनके लोग का गरज नाई है का? का तो हमार गोड़ वोड़ धरत है। जिज्जी हो, गाना बजाना सुन लियो, जौने तनिक मन प्रफुल्लित होइ जाए, और तय तो हम कहि दियो, यह हमहूँ कहित है। अरे दादा, तो लड़िको के राय जान लियो कि अपने मने तय कहि देबू। हाँ दादा, राखे को ही खाए, देखत ही बवासी कोड़े बा। पूछ रे दखिनहिया भतीजो से अपने। या बाबू राजकुंवारा, बिटियावा तोका पसंद ही रे? अगर पसंद हो तो बात आगे बढ़ाए बाबू। देख तो का दखिनहा भौजी फिर राजकुंवारा कहि देही। बुआ, रे, आओ ना। अच्छा बाबू, भुलाए गए दादा। अच्छा बताओ, बिटिया पसंद ही? करिया ही। अब बाबू करिया ही, फेयर एंड लवली लगवाए दियो, क्रीम वाला है। घर ही में रही तो गोरहराई जाई। अरे गरम रहत ही तो बिटिया गोरहर होइ जात ही, ऐसन बात नाई है। गोरहर होइ जाई रे बाद में जाने, गरम रही तो गोरहर होइ जाई। बौरा ना, आखिर ते हकलहा बाटे तो हकलही सोत तो जान ले, एक दूसरे में आए रही तब बनी भाई। अच्छा तो दतुला बुआ गनवा गवाओ। ए, ए बिटिनी, अरे गाय दो सुन लिया जाए, तनिक जेरकती है होइ जाए कि नाई हकलातू गावत के। गाय क सुनाई तो जरूर है। अरे दादा, अब तो दखिनहिया के भाई भौजाई कन का बात समझे में आधा घंटा लाग जाल करी, लेकिन तो का करा जाए भैया लोग बहिनी लोग, जब दोनों हकलहा है तो तय करही के परी। सुनि लो कान खोलि के, अगर हमार बिटिया गाना गाय दिहिस और गावत के तुतलानी ना, तो तोहरे लोग का भाई बियाह में हाँ हाँ भरे क होई, तब तो हम गवाई नहीं ना गवाई अपने बिटिया। हो लियो, जब तू जानती हो कि तोहार बिटिया गावत के नाई तुतलाती, तो का धमकी देती हो कि बियाह करक परी? दादा, कहाँ धमकी उमकी देत है? पनिया धनिया अगर आप लोग पी लेते हो, तो क्या न मना मीठ होइ जात। अरे हाँ, मिठाइया खाए से ती, तो मीठ मीठ बोलते हो। तब काव मने है, क्यों लड़ाया है? मीठा तो सब बोलत है। हाँ, वह बतासवा खाए, सबका मना मीठ कइ दिहे, तो सब मीठ बोली। उठाओ रे दखिनहिया वहीं से एक बतासा, लाओ करर करर चबावा जाए, पहले मुँहे मीठ कइ लिया जाए। कहो जीजी, उठाई? हे भौजी लोग, पनियम भे भे बतसवा खाओ ना, तब नाय करर करर होई, हम जानित है। दादा, कुल तो तू जाने ही लियो, अजमाए रहती। एक टोक और जरूरी बात कइली, तब गाना वाना सुनो हमसे। गाना सुने के बाद फाइनल कई का है, तब पानी धानी पियो, ये ना लबर लबर पी लियो। अच्छा ठीक है भौजी, हम तो सोचत रहन वही बतसवे ले है तो काहे ना खाई ले। अरे तब खायो। देखो भाई, गाना तो हमरे लोग सुन लिया भाई, काहे से कि आप लोग जानत हो कि गाना गावत का आपके बिटिया नाई तुतलाती, लेकिन एक बात हमरे लोग का सुनाओ। हाँ, हाँ, सुनावा जाए, सुनावा जाए, सुनही करती बैठा हई। हाँ, का कहा चाहत हो आप लोग, कहो। यह कहा चाहित है कि भाई देखो, हमरे दखिनहिया के तीन भतीजा और रहे, वहर से जौन दान दहेज के रुपया पैसा मिला रहा, वही से उल्टे ब्याहे गए रहे, वही से उल्टे खरीदारी करे रहे। और ई राजकुंवरा के ब्याहे मा एको रुपया दान दहेज देवे क नाई तैयार हिउ, तो लागे कुल अपने ओर से है। तो भाई उतना बढ़िया से नाई देले मिली, काहे से कि और जौन तीनों भतीजवे रहे, उन्हरे बेचारे जौन कुछ दान दहेज में रुपया पैसा पाए रहे, उलटि के वही का कुल सर सामान चला गए रहा उन्हन के ब्याहे मा डाले पहिया। तो भाई समझदारी से काम ले जाओ, बाद मा ई बात ना सुने मिले कि हमरे लड़कवा के ब्याह ई मेर आयो, दूसर के कू मेर ब्याहिन, तीसर के कू मेर ब्याहिन। अना हे दादा, पाँचों अंगुरिया बराबर नाई होत। केहू क अमीरे घरे ब्याह होत है, केहू गरीबे घरे, वकर कवना बात है? हाँ, तो एका कान खोल के सुन लो आप सब। हमरे चार चार भतीजा रहे, चारों भतीजा मा जौन बेचारे तीनों मिलन के बियाहवा भय, उन्हन के तो कौनो फायदा नाई भय। काहे से कि उन्हन के मेहरारू जौन जेवर गहना पाई, जान लो अपने बपवे के पैसा के पाई। अरे हाँ, जौन दहेजो में चढ़ाई गयो, वही का उल्टे बियाहे चला गयो, वही के उल्टे जेवर गहना डाले पहिया दई दिहो, तो उन्हन बेचारिन के तो कौनो फायदा नाई भय। जान लो उनके बपवे के धन से वो चली आई बियाह के। हाँ, और जौन ये जाती हैं छुच्छे मुच्छे, इनके मा तो जानो खर्चा होई बेटौने की तरफ से। अरे तो छुच्छे मुच्छे जाती बाई, एहू का माना जाना राख्यो। मने दादा तुहें इतना क्यों नीचे दिखाई गए? इनका मान जान सबले ज्यादा रही। अगर सुतारे चलिहैं तो, और नाई चलिहैं तो भाई मान जान कत्तई नाई हो पाई जब दिल टूट जाई। हम तुल संभारी लेबै। चाहे के देखो बियाहवा। तू गाय के सुनाओ। देखी कि तू लात तो नहीं हिउ। सुपवा बोले तो बोले, चलनियो बोले, जौन बात तारा छेदे छेद। अरे दादा रे, कैसे समझ पइहैं बेटवा पतोहिया का बात दखिनहा का भौजी? अब तो ऊपरे वाले मालिक हैं। अरे हमारे जीजी बड़ा जोर मारे के परी, इन्हन का भाषा समझम। चलो अच्छा बिटिया, गाय बजा के सुनाई दियो, जौने से हमरो लोग का मन प्रफुल्लित होई जाए, खुश होई जाए कि अरे हाँ गावत के नाई हकलाती। अरे लागता कई दिही दीवाना हो, फोटो के खींचती रोजाना हो। हे मान लेले बिया हमके पति, हे मान लेले बिया हमके पति, पगली देखावे अगरबत्ती, हे पगली देखावे अगरबत्ती। ई कवन भजन हुए? हाँ दादा। समझन नाई तनिको। केन और अगवा कुछ कहे तो समझ मा आवे। गजब गाय हो। बढ़िया गाइस। जौन बाय नीक गाइस। तो का नीक लाग बाऊ? पूरा सुनो तो तोहरो लोग का नीक लाग गी। पूरा सुनो तब सबका नीक लागी कहत है। अच्छा तनिक दुई टोक और सुनाई दो, केन समझ ही जावा जाए कि भजन हुआ कि फिल्मी हुआ कि भोजपुरी हुआ कि काव हुआ। अबहीं तो कुल गोले मोले लागत है, तनिक और गौती तो केन समझा जात। गाओ, धीरे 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 पसंद आवत हिउ। रहतिया जागल भइल बिया पागल, ऊ मानेली हमके देवता। देखी मन हेतना पगलाइल जाला, कइल चाहे शादी बजा बजवा दी, छपा लेले बाई उ नेवता। अरे पूजा करे लेके धूप बाती, अरे पूजा करे लेके धूप बाती, पगली देखावे अगरबत्ती, हे पगली देखावे अगरबत्ती। अरे बनल चाहतिया श्रीमती, अरे बनल चाहतिया श्रीमती, पगली देखावे अगरबत्ती, हे पगली देखावे अगरबत्ती। उ साँझे सौरे चले जाला घरे, पीछे पीछे हँसी के उ चले, पगली देखावे अगरबत्ती। ई बाऊ, यह गाना क मतलब नाई समझ मा आवत है। आ जीजी हमरे आओ, अब जीजी हमरे आओ। आ जीजी हमहूँ जान परत है कि गावत ही, सुन ल्यो बस। जा भौजइयो लोग, एकदम गौदही है उ। एकर मतलब जानत हिउ, ई लड़की लड़का के ऊपर गावा है कि लड़कवा लड़किया का ऊपर वाले ज्यादा मानत है। कि मने जैसे देवी देवता के पूजा होत है, वैसे अब आजकल के जमाना मा मरद मेहरारू मा पूजा होत है। मरद मेहरारू के माने, मेहरारू मरद। भक, तोहरो ना कुछ समझन। जा भौजी, एकर मतलब जानत हियो, प्रेमी प्रेमिका। प्रेमी प्रेमिका माने जानत हियो, जे प्यार मोहब्बत करा न केहू से, तेकरे आगे एकदम से जैसे देवी देवता के प्यार होत है, वैसे वह अपने प्रेमिका का, वह अपने प्रेमी का अगरबत्ती अत्ती देखावत हैं, तब पागल हैं। अरे दादा, जाओ बहिनी, अब ये समझन। गाओ, गाओ, ये एक टुक और है। या मोरी मैया, रजकुंवरा समझत है दादा, कहत है और गाओ, एक टुक और है। आ जीजी, इजे डीजे पहिया बाजत है तो सुनत नाई है, अब गवावत है एक टुक तो और सुन ले हमारे जीजी। गाय दे बिटियावा, गाय दे, देख हमरे दमाद रामा का नीक लागत है। सुनाई दे बिटियावा, सुनाई दे, तैं होई जा हाली। ऊ चेहरा नूरानी, हम परियन क रानी, दीवाना भइल राजकुंवरा। अरे दूर नाही रही एको राती, पगली देखावई अगरबत्ती, हे पगली देखावई अगरबत्ती। अरे मान लेले बिया हमके पति, अरे मान लेले बिया हमके पति, पगली देखावई अगरबत्ती, हे पगली देखावई अगरबत्ती। नी, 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 गायन। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जुड़ाई गए। हे भौजी, तब तय करो बाबू, कहा था बहुत बढ़िया, जीव जुड़ाई गए। अब जल्दी से बतसवा खाए के मिले। हल, खा लो सब है। करियो बाबू, पसंद आई गए? ले, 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 करिया ही। दहिजरू, अब काऊ करिया ही? अरे बाबू, तो कही था फेयर एंड लवली लगवायो, फेयर एंड लवलिया लगाए बिटियावा गोरहर होई जाई। अब ना दिला तूरो कैलो बियाहवा। अब रजकुंवरा फाइनल बताओ, तय कैली? हाँ दादा, अंतिम महिया हिस पूछ लियो। बोल बाऊ बोल, हाली गटई सुखात, पानी पी जाए, इतना देर तक रोके रही सब है। हाँ दादा, मारे प्यास के सही गटई सुखाला। हाँ, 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 हाँ। पसंद ही। हम हो पसंद है ये। ये दादा, बिटिया से तो पूछो के जरूरत नाई पड़ा, पहला मा कह देस। चलो ठीक है, लड़का लड़की एक दूसरे के पसंद करत हैं तो जानो हमरे और लोग पसंद करी था। बियाहे के दिन ठिकाना कुल धरवाई दी थे, फोने पहिया डेट वेट बताई देबे। काहे से कि भाई पहले डेट अगर बताई दिया अब तो दिन लड़ जाई, वही दिने केहू और बियाह ठान दी। ठीक कहन दखिनहिया? हाँ हमारे जीजी, मने दादा तोरे समझावे में कोनो कमी है? नीके कहियो। अच्छा पानी दानी पी लियो। बतासवे भर देखात है, पनिया कहाँ है? बस जैसे है खटियो के तरह निहुर के तकबू, तैसे देखा हूँ मारे गिलास धरे आई, पी लिया जाए, कुलमा पनिया भरे बाटी। हेलो भौजी लोग, हम तो बहुत दो तीन ठू खाब। अरे तो क्या रोका था, खाते नहीं?